ललका दखिनहा, मने जुआँ बैठ के हेरबो भला भनइ के कि घरे चलबो? देखत हौ दिन डूबि गवा, अबहीं चल के सागो आग काटे पीटे के, केहू नाहीं बनावे के सागो आग। अरे हमार जिज्जी, इतना मुड़ो में करे जुआँ भरा है, इतना जुआँ भरा है कि तुसे काव कही। केतनो एका पकड़ के लाओ कि अच्छा लाओ हेर दी, लाओ हेर दी, हेरौतै नाई है। इहे हाल देखो एकरे मुड़े में है, पूरा जैसे बिल्लू हुए। मम्मी, अब छोड़ दियो, मुड़वा पिराए लाग है, छोड़ दियो मम्मी। नाई काकी, छोड़ेउ ना, एकरे ढिलहिया के बड़ा ढीलो परा है, जहाँ रहत ही खबर खबर खजुआवा करत ही। एक गिलास पानी मांग लियो बड़की अम्मा ना, तो खबर खबर खजुआवत जाई, खबर खबर खजुआवत आई, लेके आई, उसे दे दी पानी। हम एकरे हाथे के पानी नाई पी। कल्लू मटल्लू, अब ई तसलवा से मार दियब, दुई तसला नहीं गए। अरे तो तहार झोंटवा हम पकड़ के पटक दियब वही लागे, जानू हम मार देबो तो। ए कलुआ, तोकरे बेंजा है, तहीं बहुत टपर टपर बोलत है, नहीं चुपाई मारे बही। देखत हौ जिज्जी, देखत हौ? हाय रे मोरी मैया, है लिखिया उखिया किनरवा से पूरा गाछी है। अरे बाप रे दादा, हमरे पकड़ लीस जुकाम जिज्जी। बहुत छींक आवत है, 2 दिन से मूड़ आज सुबहिये से बहुत जोर पिरात रहा। ना गति पूछो जिज्जी, मूड़े का पता नहीं कान का होई गए, जरे जाए मूड़े महिया कि दुइनो टीएम पिरात है, दुइनो टीएम। भाई, यह नाई नीक लागत है। तोहरे सब जहाँ जाबो, ई ना देखबो कि अच्छा, जून अबियर हुआ थे, घरे चली कि रहइ दे। अब बैठी गई दोनों जनी बिटिया लइ लइ के हियाँ। ढीलो हियरो ही बैठी के। देखी थे बघाना, देखो बूढ़ा पहुँचते चार गारी दे हैं। अरे हमार जिज्जी काव कहे, उनका तो गारी नाई आशीर्वाद हुए, जान लो देत ही रोज संझा सुबेरे। हे भगवान, जैसे मनई राम राम जपत है उठ के बैठ के ना, तैसे बूढ़ा हमरे हुआ सुबेरे। जैसे 5 बजी तैसे लेह गारी, लेह गारी, लेह बात। लड़कवन के पिंकिया उनकी एक मारत ही, ले भद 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 भद। और जैसे संझा हुई तैसे हे भगवान, ऊ गारी दकाई कौने स्कूले में इतना गारी वे पढ़ी रहा। आज सुबहिया का गरियावत रही रे ललकी तोका? गरम गरम चाय दे दिहन ना। चाय चाय किहे रही जिज्जी, चाहवा धरेन भावा, ओकरे बाद तुरंते छान के स्टील के गिलास में तुरंते पकड़ाई दिहन। वही खरती। अरे पगलिया गए ने हमरे ऊपर में बहाई देती हुए। मारे गुस्सा के। न जाने का निकाव हमार जिज्जी सोचत रहा थी कि अब तुमसे का हम बताई, जीव बहुत कचाई गए है। तो कहूँ चली जात ही खाक दिन के लिए जिज्जी, कहे के नाई चाही, घर के मनई हुए, केहू से कहो ना हमार जिज्जी, घर जैसा हलुकाई गा भगवान जाने। और जैसा वह आवत ही घरा, तैसे लागत है, हे भगवान, कितना दबाई गए घरा। अब कल्हिया का गुस्सान रही, चाय चाय लगाए रही। कल्हिया ठंड रहा चाहवा, वही खरती गरियावत रही। ठंड चाहवा दे दो जिज्जी, तौ गरियाई है, गरम दे दो तौ गरियाई है। अब बताओ करे का, थर्मामीटर लगाए के बैठी रही कि हाँ इतने गरम पहने दिए का चाय। तो जिज्जी हमरहू सब सोची थे कि गारी नाई आशीर्वाद हुए, दुइनो टाइम मिलही ही मिले का है। का करबो, आशीर्वाद है बटोरे रहो जब तक जिंदी हैं। अरे हमार जिज्जी पार्सल एक बात हुए, गरहू गरहू रजाई बनवाए दिहन 10 किलो रुई डलवाए कहिया। अब ओका ओढ़ी रजाई और लागी गरियावे रतिया, कह रे 1 बजे रात तक गरियाई हुई है। ये मारे खाही के गरहू रजाई बनवाए दिन के एक तरह दबाई जाए, मरी जाए, सब राज रियासत ले लिया। अरे जिज्जी, हम चुप मार के ऐसे कनवा में रुई डाले न सोई गए चुपाई मार के। लेकिन जिज्जी, ऐसा ऐसा बात बूढ़ा बोलत ही ना कि नाई सही जा, लेकिन फिर भी सहे पड़त है। और ओकरे पहले हल्लुक के एक ठो दूसरे दिन रजाई दे दिहन। अब लियो, हल्लुक के रजाई दे ना कि हम जड़ाए के मर जाई, हम मर जाई, सब राज रियासत ले ले हम के। हाय रे मोरी मैया, हम आपन मुड़वा कहाँ पटक देई, फाट जाए। वन्हे अगर कुछ नीक है ना, सूर्यमन है, तो वह कथरी जौन आपन सिए हैं, कथरी सबसे बढ़िया, वह कथरी बिछाई ले हैं पैर के ऊपर, और हम घुसर के सोए रही हैं। और जिज्जी, हमरे सब चाहे केतना बढ़िया काम कई दिया, बिल्कुल नहीं उनके मन के रही। और उनके बिटिये ही हैं, चाहे उलई गाल मार दे, बहुत नीक, बहुत बढ़िया, बहुत सूर्यमन। जिज्जी का कही, का नहीं चाहिए ना। हमरे आए रही नंदी, एक दिना कढ़ी कही बनाए डारो, बनाए डारो। हम बनाए, उनके मन के रहबे नहीं कर, बहिनी जी बनाए रहे राम जैसे खिटपिटिया, खिटपिटिया, कत्थू लायक नहीं हमार जिज्जी। हमार बूढ़ा एक दिन दुई दफा खाए कि बहुत बढ़िया बना, बहुत बढ़िया बना है। हमहू चुपाई मार के गए वहाँ बैठे। नाई जाने ललका, एक दिना नेतराम के अम्मा चौराहवा पर से गई रही सब्जी उब्जी लावे, तो लइके लौटी रही। अब तहार बूढ़ा ही स्कूलवा के लगा खड़ी रही, तब जनते है सखी सखी होबे करन नेतराम के अम्मा तहार बूढ़ा। तो भाई रुकी वह, एनहू बतुआए लागी दोनों, अपने पतोहे के बात बतुआए, और अपने पतोहे के बात बतुआए। तहार बूढ़ा का कहत है कि नाई जानिउ सखी, अरे पतोह केतनौ नीक करे रहे, उन्हें चार गारी दिहे रहो, साँझ सुबेरे उठत बैठत, तब कसमा रही हैं। और जैसे सोचो कि बेचारी है नाई चुप रही, तैसे तोहरे मुड़े फट से ती बैठ ले हैं। तब से नेतराम के दुलहिन एक दिना मिली रही, कहत रही दादा कि का नी का हो, ललका जिज्जी के बूढ़ा हमरे बूढ़ा के सिखाए दिही, हमार बूढ़ा वही दिन से उधिरान रहत ही, झूठा उठत बैठत सोवत जागत खांसत चार गारी दिहे रहत ही। ओ मम्मी, अब रहे दियो। हमार मुड़वा पिराए लाग। रहे दियो मम्मी। तो भैया, एम्हा सबसे नीक हमही बाटी कि ना हमरे बार है, ना हमरे बारे में जुआँ है। नहीं, ऐसन है ना कलुआ कि तोकर बरवा वही मेर है, तो जुआँ कहाँ से परिहैं? अरे, एक आध ठो अगर परिउ जइहैं गलती से, तो झलुआ झूल के ना, और जौन मेर तोकर हाथ है कि ऐसे एकदम मार देबे ही कटहवा चम्मच से, तो सारे जुआँ गिर जइहैं, तो तोकरे मुड़े में परें तो कैसे परें बेचारे? ए भैया, ई हमार तारीफ होत है कि हमार खिंचाई होत है? एक बात और है बड़की अम्मा, हमरे जब परिउ जइहैं जुआँ उआँ ना, तो हमरे फुलगेना है हेर दिहैं हमरे मुड़े में कर जुआँ। अरे, बहुत फुलगेना वाले है यो। देखते नहीं फुलगेना तोहरे जुआँ हेरत ही, कपड़ा तोहार धोए देत ही। एक जून अगर खाना न पाओ बड़की अम्मा हियाँ हमरे लगे, तो देखी नहीं फुलगेना लायक बनाए के दई जाए। वह वाली हाल है कि नीक हो तो सभे है, बेकार हो जाबो तो केउ न पूछी। ऐसा नाई है अम्मा, वो हम बीमार होइ गए रहन तो तू एक ठो बैर नहीं खरीदी अबू। अब फुलगेना एक डलिया भर के सेव, संतरा, अंगूर, केरा कुल लेके आए रही। जे एक दिन इनके लिए कई दी, तेकर बहुत बड़ा एहसान है। और हम जिंदगी भरे से इनके करत चली आई थे, तो हमार कोनो एहसान में नहीं। हाँ, तो जितना तू करत हो, उतना तू हमें मरतो है, पट्टी पट्टा हो जात है। अरे, तो बहुत तसला, वैसे दुई तसला दिया खींच के हियाँ। एक तसला से दुई तसला तू कैसे खींच के दे देबू? रुको दहिजरू पुतऊ, अबही एक्के तसलवा से तुम्हें चार दाईं खींच के मारब तो चार तसला होइ जाई। मने तब हम भाग नाई लियब। अच्छा हे ललका, देखना, उठो, उठो, चलो, चला जाए घरे, नाहीं तहार बूढ़ा आइ जइहैं तो यहीं पान से गारी दिहैं।